यार, जाए दे घरे यार, हम यार पानी भर के। अबे टंकी में देखते हम थोड़ी नहाबा। अब वो न नहावे जबरदस्ती फेंक देबे वहीं हम। गर्मी ना कम होत यार। हाँ यार, सही कहा, जानकी गर्मी इतना पड़ता है, भगवान हो ना बरसत है यार, बरस से मौसम ठंडा हो गया है। अच्छा, भगवान से हमका एक बात याद आए। का बे? कहते हुए सूरजवा के बियाह करा दीन जाए। हाँ। तो गर्मी कम होइ जाए। अरे एकदम हाँ पागल है का? उसका बियाह कर देबा, गर्मी कैसे कम होए? कौने सूरज तू समझा था? हाँ यार, मोटाई बताओ ना कहू। ओके ना कहत ही। तो? हम ओ सूरज कहते हुए जो अँखिया खोले हैं। मतलब हम समझे नहीं। अगर उनका हम बियाह करा दी सूरज भगवान को, हाँ। तो गर्मी कम ना होइए? कैसे गर्मी कम होइ जाए? वैसे उतना रोजे तपा थे नो। बियाहवा होइ जाए तो मेहररुआ आई जाए तो गर्मी ना कम होए? सही कहा था, ता बियाह भा तो का अनुभव होई। अरे यार, तबत ना होत या कम। अरे का कहा था बे, हमरे समझ में ना आवत, हमका लागत गर्मी से दिमाग खराब हो गया। बहुत जान ला गर्मी, तो इससे हमका समझ में आवत ना है ना कुछ। कैसे का गर्मी कम किन जाए, बताओ तुम। कुछ ना। आज भैया 100 रुपया में गर्मी भगावा, देसी स्विमिंग पूल, एकदम ठंडा पानी, आवा। ए यार, ई का चिल्लात है? कहत बा 100 रुपया में गर्मी भगाओ। सही कहा था, 100 रुपया लीना है, एक दिन का उधार दे बस, बिहान देब। ना लीने यार, तू लीनो तो हमका लगे हमन चाहिए भगाई। हमरे लगे पैसा ना है बाटे। हमका ज्यादा गर्मा था, हमन चाहिए भगाई। तू हमका दे दे पैसा, दे यार। अरे यार ना भाई यार, ले देख ले यार। तो फिर कहाँ घूम चला घर? घरे ना जाब, हम जाते ही नहाए, तू जो ना ते जा, पैसा लेके आवा, आए? आए जरूर। कहो भैया, वाटर पार्क पर चढ़ ले ऊपरा पहले। अरे यार भैया, इतना तेज गर्मात है यार, बताओ यार, कहाँ बा तली नहाई? भाई देखा, हाँ। वाटर पार्क का 100 रुपया फीस है। अरे यार, 100 ना, 200 ले, हाँ बस, कहाँ बा, बस दिखावा तू बस। आवा। कहो भैया, टिकट मिले का ही है? टिकट ना मिले भैया, यह है हमारे देसी स्विमिंग पूल। अरे चुप रहा यार, देसी स्विमिंग पूल बता, टंकी में नहावा यार। कहाँ जाता? पहले हम हिला, समझे कि नाहीं? अरे रुक बे यार, 100 रुपया ना देते। 100 रुपया लेबे, समझे? आया काहे का? चलो बाबा, आपका तो होता है। चल पहले। अच्छा रुक बे, कपड़ा उतारे दे बे। उतार, उतार, जल्दी उतार। 100 रुपया की बात ही है, उतार। यार गजब जबरदस्ती है यार तो है। कौन जबरदस्ती? अरे यार, हमारे ना नहाए के मन कहता, ऐसी बढ़िया घरे हमरे इनारा है, हम कूद के नहाए ले। अरे इनारा के बाहर जा रे, हम यार पानी में यार केमिकल डाला है, पता है तेरे शरीर के मैल ऑटोमेटिक कट गई, खत्म। तो भैया, हाँ। अच्छा बताओ, हम वो केमिकल ना डाला है, जौने में एक नंबर का पनिया कलर वो बदल गया था। पहले बाहरे कहीं के आओ। हाँ, तो ये सब बताया जाए ना। उतार पहले, उतार, जल्दी उतार। 50 रुपये में। 50 नहीं, 100 रुपये ले। या तो 100 रुपये वैसे दे दे जा। तो इतनी दूर आई, नहाए ले, तब आई जाई। हाँ, उतारा, जल्दी से जल्दी उतारा, टाइम है ना। आ जा भैया, 100 रुपया में गर्मी भगावा। ना बा भैया, पड़ जाबे। कुछ ना, हम कहते आओ भैया, तू नहाए जाबे। उतारा जल्दी फटाफट, भागे कोशिश ना है। अरे तो यार, अरे हम हाँ। लावा, लावा। चल फटाक से ही। जा भैया, जाए दे यार। अरे दा वहाँ जाए न दे, लाठी निकाल ले, तोरी उड़ाओ। ये तो 100 रुपया दे जा, हम तो कहा कही। 100 रुपया ना आवे यार। कैसे ना आवे? अच्छा बात है। हाँ, पी ले, पी ले। आ जा भैया, 100 रुपया में गर्मी भगाओ। कहाँ थे भैया? का? यार, जाए दे घरे यार, हम यार पानी भर के। एक मिनट। नहा जल्दी, नहा जल्दी, गर्मी भगा, 5 मिनट का काम है बस। आ जा भैया, एकदम ठंडा पानी, देसी स्विमिंग पूल। भैया, साबुनवा बुनवा ना देबे? देखा, ये साबुन लगाए, पानी गंदा ना करे जाए, समझे कि नहीं? वैसे नहा, चल नहा। अरे, नहा तो यार, तू तो मारो तो है। रुक रे, पानी चला गया यार। हाँ, तो गर्मी भाग गए, निकला 900 रुपये। नहा लिया, अब 100 रुपये की बात यह है। हाँ, नहा जल्दी, जल्दी नहा। हाँ रे भैया, तू नहावे का भाई? नहीं, मैं नहावे, क्या आ रहा है? कहाँ के उससे आया है? क्या नहीं, ये नहीं देखा है, नहा कहीं है। आज देखवाई 100 रुपया। अरे जबरदस्ती है क्या? जबरदस्ती है यार, या तो नहा या तो 100 रुपया दे। ना दे हमका, जाए। कैसे ना दे दे? आया का करे? हैं? अरे कहाँ खड़ा बाटे, भाड़ा जमीन है। जब चिल्लात रहे ना, तो हम दुनो जात रहे, सुने, तो हम कह दे लेते, हमरे लगे 100 रुपया ना रहे, भैया लेके आवत है। हाँ, तो लाओ, 100 रुपया लाओ। अबे टंकी में देखते हम थोड़ी नहाब हम। अरे यार, ना नहाबे, जबरदस्ती फेंक देबे कहीं हम। चल, नहा दे। No, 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 no. आ जा भैया। कहाँ बे? कहाँ? चल, बोल पहले, बैठ। गर्मी दूर कर। एमा कहाँ गर्मी दूर होत गया बा? हाँ, तो कथम दूर होए, पानी में दूर होए, कथम दूर होए। हैं? कहा थे भैया? हाँ। तो ये गर्मी हमारी दूर होइ जाई हम। 100 रुपया निकाला जा। आए? हाँ? अबे ना दूर भाई, और नहाब हम। हाँ, तो नहा। नहाए रहा। नहाए रहा, वो टंकी से बाहर लात में रखिए। बता दे। No, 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 no. ए, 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 सुन ना। कतौ ना आए। अरे बूड़ बूड़ के नहा, गर्मी दूर हो करा। दूर भाई। एक नंबर लगा भैया। एक तो नंबर ना जाए। हाँ बे। दूर भाई। ना है भैया, दूर ना है भैया। ना दूर भाई। बहरे आवा। एक नंबर के है का? अरे बहरे आवा यार, दूर करत रही गर्मी यार। जा यार, जा तू। आवाज धीरे धीरे दूर होत बा भाई। ना दूर भाई। ना दूर भा ना हम। अब दूर है, अब दूर है। ला 100 रुपये निकाल, निकाल। अरे नहाए चला आया, फोकट के आधा घंटा हमा बूड़ बूड़ के नहाता है, अबे गर्मी ना दूर है। निकाल, 100 रुपये निकाल। पैसा ना देने। पैसा काहे नहीं लेके आए? रहबे ना घरे। अरे रहबे ना, पहले बताओ, रहने पैसा नहीं है। कहाँ तो रहने ना तू? कहाँ तो जाही लाओ, घर लावे। लावे करे पैसो ना रहन। हाँ तो चुम्मा रे पैसा तो नहीं, बूड़ के गर्मी में दाब दाब के नहवाओ। चल हिल पहले, हिल, हिल पहले। दाब दे भी बड़ा हिल ज्यादा यार। यही न हो जाए थे एक नंबर। अरे हम केमिकल डाले तुरंत पता लागे, मार दे, मार तो लाठी डाल गोड़ हाथ तोड़ देबो। तो हाँ का हाल है बे? तो ठीक है भैया, धीरे धीरे गर्मी दूर होती है। हाँ तो मुँह बोर के गर्मी दूर कर, मुँह बोर के, कहूँ बोर, मुँह बोर। निकले के ना, नहीं तो 100 रुपया दे दो। भैया। हाँ। मैलियो छोड़ा जा पिठिया तनी के। अरे, अरे नहीं। हाँ, ठीक है। भैया रहे दे, छोड़ो, छोड़ा ले रगड़ के दिवरिया में। हाँ, छोड़ा। हाँ। पैसा निकाल दो, अबे टाइम है। भैया हो। हाँ। एक बात बताई। हाँ। यार, पैसे नहीं ना, हाँ, हमका रख ले, तो एक दिन टंकी साफ कर दे। चला। ठीक है? तोका रख दे हम। हाँ, ठीक है। तै का करबे? हम पानी भर देबे एक दिन में। नहीं भैया, अरे, बर्तन मशीन ला गया, हमरे पानी कैसे भर देबे? अरे, चलाए की? चलाए के साले, 100 रुपया निकाल पहले। भैया, चप्पलवा। हाँ, चप्पल पहन के यहीं बैठ साइड में। ला, 100 रुपया ला। लेना है का करी, मरबे और का मार ला तुझे अपन। ए, साले, निकल ना, पानी गंदा कर दे, निकल। एकदम डाली। हम कहते हम आराम लाठी से मार दे, निकल पहले। अब पानी तनी ठंडा रहे शरीर तो। अब पानी एकर निकाले बिना आ गया कल। बाल्टी से निकाले क्या है? जाए भैया फिर घरे? हाँ? जाए घरे? नहीं टिकबे का? एक काम करा, कपड़ा पहन के आवा, जा। आ जा भैया, 100 रुपया में गर्मी भगा। कहो ए, कहो ई कहाँ से कपड़ा उपड़ा फेंक जाता तू हो? गर्मी भैया, गर्मी, गर्मी से पसीना भीज जाए। तो तोरे इतना पसीना होत है? और का? यार, ऐसे इंसान हम पहली बार देखत है यार, एकदम पूरा ऊपर से लेके नीचे ताईं भीज जाऊंगा पसीना से। तोका का लागत है? हमका लागत है भीज के निकरा कतौ से। हाँ, तो भीजे है, देसी स्विमिंग पूल में नहाए का होत है। कहाँ बा ई हो? तोका ना पता है? ना है। अरे यार, जब वहाँ ज्यादा हुआ ना, हाँ। चैनपुर गौनक के हट गया। अच्छा। वहीं बा कि खोले बा, 100 रुपये में नहाओ, एकदम गर्मी भगाओ। को 100 रुपये में? और का? कितने देर नहावे देत हैं? 3 घंटा नहाए तो लौटे। 3 घंटा? और का? चलो ठीक है, हमहू जाते नहाए के आवे तुरंत है। हाँ, जा, जा, मजा लेके आओ तुम।